का चाहिए भैया? ओए, समोसा खा रहा, का ऊ करता है? ओ भैया, स्पेशल समोसा है ना हमरे हियाँ के, जे जे खाए ओकरे मुँह से ऐसे मधुर आवाज निकले। वाह, देख ला, तूहू खाबे, तोहरो मुँह से आवाज निकली एकदम मस्त, समझा? ओहो, सही सही। और का यार, एक बार खाए के देखा। एक काम करा, एक ही देता। ले, बिल्कुल। ले। आइ जा भैया, आइ जा, हर एक सामान उपलब्ध है भैया। आइ जा भैया, गरमा गरम समोसे, आइ जा। अरे आ भैया, आवा। का चाहिए भैया? ओए, समोसा खा रहा, का ऊ करता है? ओ भैया, स्पेशल समोसा है ना हमरे हियाँ के, जे जे खाए ओकरे मुँह से ऐसे मधुर आवाज निकले। वाह, देख ला, तूहू खाबे, तोहरो मुँह से आवाज निकली एकदम मस्त, समझा? ओहो, सही सही। और का यार, एक बार खाए के देखा। एक काम करा, एक ही देता। ले, बिल्कुल। ले। आइ जा भैया, आइ जा, हर एक सामान उपलब्ध है भैया। तो हम तो खा लीन, हमरे मुँह ना निकरा यार ऊ। कहाँ खाया केतना यार, खा तो। अरे यार, खाए तो। अरे भैया, देख, जानता है? का? एक समोसवा 5000 के है। और रेटवा कम करे भी ना, तो का ऊ ऊ बोलबे तो 10 रुपये कम होए। वही 5000 समोसा है? हाँ। ओ भैया। हाँ? मतलब ज्यादा ऊ बोलब त 10 रुपये कम होए? हाँ भैया, एकदम। तब यार, इतना चुके। इनका 20 मिनट हो गया है बोलत। आइ जा भैया, आइ जा, गरमा गरम समोसा ठंडाइ जाता है, आइ जा। ओ भाई, इस तरह ज्यादा डिस्काउंट होए का, जौन आ आ करता है? का बा? ससुर नाटी मरचा खाए, ऊ तो चाहता है। डिस्काउंट करवा भैया, जल्दी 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 नोच नोच खाता अपना। हाँ, तो हम पैसा थोड़ी देबे, एको रुपये ना लागे हमारे। भैया, सारा समोसा खतम होइ गया। हाँ भाई, जौन बचा होए भाई, लइ ले। 600 बचा है भैया। अरे, 600 लइ ले यार, मरचा खा लेते भाई, भाई। एक आध ठी और देई? अरे ना भाई। अरे, घरे भी ना पैक कराए जाए। ए भाई, हम फंस गए, जान लाई, 5000 समोसा में बस। पानी वानी है भैया? हाँ भैया, है। दे भाई। पानी फ्री है। अरे पानी फ्री है, मरचो फ्री है भाई, समोसवा के हौल के रेट लगा दे है तू। भैया पिया। चलता ही भाई। पानी, हाँ ठीक है, पानी चाहिए भैया? एकर पैसा तो ना लागे? नहीं, फ्री है, पानी फ्री है। अब एमा कै रुपये बाकी है 5000 में? कै दाएं करे? हम गिनत ना आए ही। अरे, तब वो तीन उन सौ दा होई होए। अरे, तो साढ़े तीन उन हजार होइ गया है, बचा है मतलब। कुछ देरी और करा, होइ जाए यार, सफल होइ जाए। ढेर जने खात हन, जानता है, दुकान चलत है, ऐसन खोले ना बैठा ही हम। आ जा भैया, गरमा गरम समोसा। एक काम कर भाई, लाओ 10 रुपया। केतक सौ हो? अरे यार, हम 10 10 एक्स्ट्रा वो करे ना। हमारा 100 रुपया होता है। 50 ले आना, समझे कि नाहीं? 50 और दे। भैया, 50 ना दे पाउब। काहे? भैया, जितनी देर हियाँ तू बैठा रहा, हाँ। इतनी देर हमारा दूसर कस्टमर आए, हियाँ बैठा होता ना, हमारा कमाई होत, समझे कि नाहीं? तो कहाँ है क्यों? अरे तो यार, उठबे तबे तो अइहैं, देखिहैं खाली आए ना, तबे तो अइहैं, नाहीं कहिहैं जो बैठा है, कहाँ बैठे के पाउब हम? निकल रही हैं। आज भैया गरमा गरम समोसे, गरमा गरम, एकदम ताजा ताजा। और काका, जय राम। जय राम जी। एक एक गुटका देहा काका को। अरे हाँ भैया, ले तुरंत यार। कल कतौ चला गए रहा का हो? नाही रहे यार, जानता बिजी होइ रहे तनी से। दुकनिया ना खुली रही उहे तो। रात बरसियो ना होत रही। तो और का, ले। समोसा ताजा है भैया? हाँ, एकदम ताजा है, गरमा गरम, अच्छा ना ता घरा। अच्छा, एक ही समोसा दे देता हूँ। भैया, समोसा का रेट जानता है कितना है? कितना है वो? एक समोसा 5000 के है। का मतलब 5000 के एक समोसा? एक काम करा भाई, हमके एक गुटको ही दे दे। भैया, विमल लेबा कि कमला? कमला देहा। एक ही गुटको हमको ले ले। अरे यार काका भाई, खरीद के दीन तो यार। अरे तोका थूक ना दीन समोसों के चक्कर में। अब बड़ा लंठा है यार काका, अब हमरे लगे पैसा कौड़ी ना बाटे, हम खवाए ना पाउब। तो का करे जानतो कहे कि समोसा दे दे, हम जाने समोसा खाए चलता लाओ थूक दी, समोसा खाए के बाद गुटका खाब। हाँ, तनिक सबर रखे के चाही। बताओ, 5000 के समोसा तू खाबे? पता नहीं तो जौन आता है, 3 महीना राशन चले हमरे घरे में। भैया, एक डिस्काउंटो चलता है पर। डिस्काउंट मतलब कैसे? एक खाए के बाद जैसे एक कट्टी खा ना, हाँ। ऊ करा, हाँ। तो पैसा कम होत है 10 रुपया। जैसे एक दाएं खाया, ऊ करा, तो 10 कम। फिर एक दाएं खाया, ऊ करा, 10 कम। नहीं भैया, हमका खाए के नहीं बा, ना ले पैसा। चलो ठीक। ले ले गुटको यार, रखी। दे दे यार, एक गुटको दे दे। अरे बाबू 18, बतिया का करिए का? अरे 18 रुपये थोए भाई, तो है, 2 रुपये तब मैं बढ़ा दिया। चला, 2 रुपया छुट्टा नहीं है, आवत जात ले यार। चलो ठीक है। ले। तुमको ये? अरे बच्ची तो है, वो ले ले, एडजस्ट कर ले यार काका। आज भैया गरमा गरम समोसे, आज जा, ताजे ताजे। को भैया, ई का करता है यार? समोसा चाही। अरे तो यार भैया, छुअत काहे है यहाँ? गरम ना है, हमका गरम समोसा चाही। बैठा, लेके आवत है। जल्दी लेके आओ तनी। पहली बात तो बिना पूछे छुआ ना करा, समझा कि ना? ये सब छुआ हुआ पसंद ना आया। बैठा चुप मारे, हम आवत है घरे से। लखे रहा दुकान। ठीक है। कहो भाई, चार ठे समोसा दे तो। ए भाई। हाँ। चार ठे समोसा दे यार। मरचो डाल दे, हाँ। ठीक है। अरे, एक आठ मरचो और डाल दे। लाओ जा। ला पैसा। छुट्टा त नाहीं है। हमरो पास छुट्टा नाहीं ना। रुका, छुट्टा कराए के आवत है। ठीक है, जल्दी आया। ठीक है। जल्दी से लेके आऊ, इहाँ ग्राहक लगता। हाँ भैया, का चाही? हमका जौन चाहे रहन, हमका मिल गया बाटे। का मिल गया है हो? समोसा ले रहन, लाई ली नहीं, बस एक जने के लखत है, ते पैसा छुट्टा करावी ना, तोरे भयकरा का। हमरे भयकरा है ये ना है, हाँ यार। तो के रहन जे हियाँ बैठा रहन है? हमका का पता के रहन है? अरे यार, हमारा 200 रुपया लग गया छुट्टा लावे हुए, समोसा हमका देहन है। यार भाई, दुकानदार हम है, समझे कि ना? हियाँ और केहू दुकानदार ना है, दुकान के मालिक है हम ही नहीं। कहो तो हमका लागत है उ सार उल्लू बनाई गया हमका। अरे तो यार भैया, सोच समझ के लेके चाहिए। अरे यार, तुहूँ तो दुकान छोड़ के भाग गया, हमका का पता, हियाँ बैठे हम सोचे नहीं इनके दुकान आटा है। अरे यार, वो हमसे न जानता है, कहे गरम गरम समोसा चाहिए, हमका ला तू वही रहा ने, हम कहे समोसा का ऑर्डर दे घरे ना, हाँ। जल्दी छाने रहा, तब भर हम कहता ई सब होई गया यार। हाँ यार, 200 के नोट लग चला गया हमार। हमरे पास तो छुट्टा रहबे भुआ है। या, कितना चाहे छुट्टा? हाँ यार, चला ठीक है, लग जाए दो, जहाँ मिली तो। अरे समोसवा कहाँ लग जाए, समोसवा तो रखबे, पैसा हमका चाहिए हमें समोसा का। अरे यार, 200 रुपयो का समोसो ले लेबे भाई। भैया, हमका पैसा मिले तबे समोसा देब, सीधी सी बात यह है कि समोसा वमोसा कहाँ कहाँ लग जाता, चार चार ठी, और मरचुआ तीन ठी आए। अरे, एक आध ठी और हो, देखो। चार ठी, मतलब कि दो मरचा के जगह चार ठी मरचा ले यार। हियाँ तोहरे पापा लगाए गा है ना? अरे यार, अब ऐसे कहबे देवराटा, 200 नोटियो गए, समोसो गए, अब हम तो एकदम लुट गए, जान ले। भैया, हम ना जानी, सोच समझ के लेकर, दुकानदार को मालिक हम आई, हमसे लेगा होता तो हम जानित। ठीक है भाई, अब जहाँ मिली उनका बताओ, उनका तो चिंते ही। आज भैया, गर्मा गर्म समोसा, ताजा समोसा, एह तरह समोसा कतहू न मिले।